एतना पेंशन पावत ही, करेजा में छोड़ लिया थी, पता नहीं कान का करत बाटी है। हाँ, जब पैसा मांगा तबे इनके आगी लाग रहा था, जरती पड़ा रहा था, तबे कहीं हमरे लगे पैसा नाई, हमरे लगे पैसा नाई है। हाँ। ए मम्मी, मम्मी। का हुआ मम्मी, मम्मी करे बाटू? मने हम बहिर ओहिर बाटी, सुनित नाई है का? हमार तबीयत खराब, मूड़ पिरात है। रोइबू तो उठा पटक देबो लगे, मरी मुराई जाबू, जानी कि नाई। हाँ, जब नीक रहत हो ना तो दादी पीछे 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 घूमत हो। ये हर बार जहाँ जहाँ मैं जाती तहाँ तहाँ तू पैतड़ा काटती बाटी। और जब बीमार हो जाती तब ए मम्मी, ए मम्मी, हिन हिन हमरे पीछे आवत लगावत दिमाग हमार खाती है। वो दहिजर पुता वहाँ बैठे बैठे दिमाग खाए और ये माई लोग यहाँ बैठे बैठे दिमाग खाए। अरे तो अब जरतई चैलवा से अब मारा बाबा दुई चैला, बस वही लागे तहार दिमागवा सही होई जाई, जानियो। हाँ, नहीं, हमरे पीछा पीछा हिनीर हिनीर ना करो, चली जाओ यहाँ से। जहाँ पैंतड़ा काटे तो वहीं जाओ, पैंतड़ा काटो। पानी बरसत रहा तो दौड़ दौड़ वही पानी में, दौड़ दौड़ वही पानी में कूदती रही। मना करे के बावजूद नहीं मानी, नहीं। चढ़त हो भगवती माई लेके गई है, आई कहिए चढ़ा। हमार मुड़वा पिरात है, हमरे खांसी आवत है। खांसी आवत है, इनके मुड़वा पिरात है। जुकाम बुखार पकड़े बाटे। पैसा तो एको नहीं है कि हाँ लेके जाए दर दवाई कराई गई। और वह इतना दिया है कि ना बासी बचे ना कुत्ते खाए। हाँ, ई नाई है कि हाँ दे दिया 1000-500 पड़ा रहा है, लड़के बच्चे है दर दवाई हो जाए, नहीं कोनो चीज ले आओ सर सामान। वे माई मांग लिया तो बे कहो 2, 4, 10,000, 20,000 दे दिए, और हमें बस उतना ही दिया है। रुको, लगाई थे तोहरे दादा के लगे फोन, देखी है कुछ पैसा वैसा दिया है कि नहीं दिया है। हेलो। हाँ। बोलो, बताओ का हाल चाल है, कैसे फोन करियो? फोन करेन बाटे, सलोनी के तबीयत खराब बाटे, बुखार है, जुकाम है, खांसी है, जाने हो? और 1 रुपया नहीं है कि हाँ एक टिकिया दवाई लाइके दे दे या नहीं, बताओ का करी? हम का करी, हमरहू लगे तो 1 रुपया नहीं है। गई रहा बूढ़ा फोन, गई रहा, सिखाई दी, भड़काई दी तू है कि 1 रुपया दिहो ना। चलो फोन रखो तू। हाँ, हाँ, आए रहा, फोन रखो फोन। हमें तुमसे बात नहीं करे के बाटे। तुम्हें जब अपने मन के करे के है तो जाओ, तू अपने मन के करो। माने हम अपने मन के काउ करेन है, बताओ ई? जितना कहत हो उतना करित बाटे, और ऊपर से कहबो तू अपने मन के कर, तू अपने मन के करत बाटू। तू हम हरदम हड़काए रहो, चार बात बोला कर, तो हर माई हरदम चार बात बोला कर। क्यों तो कम से कम जिए दियो, कहाँ चली जाई, कहाँ मर जाई हम। जहाँ तहर मन कहे तहाँ तू चली जाओ, हमसे तुमसे नहीं मतलब बाटे। तो ठीक है, जब नहीं मतलब है तो कोनो बात नहीं है, फोन रखो, खेत बारी बैठे चाहे ना बैठे, हमहू से कोनो मतलब नहीं बाटे। ये जवन बुढ़ंची है ना, ये बुढ़ंची ना सुख से जी और ना सुख से जिए दिए। और सुख से जिए का नहीं, अपना त्योहार वार मतलब गस्तिये मारती है ना, सुख से खाली जिए नहीं दे। जब तक रही तब तक ऐसे जीव का नाधे रही, महाभारत कराए रही घर में। हाँ, चिंता तू करो ना, चिंता तू ना करो। देखा वैसे जिंदगिया भरे बैठी रही है, बैठी नहीं रही है, मरी है, तब वही लागे तोहार हम बताइब। चिंता तू करो ना, जितने तू बलबलान हो, जितने तू चर्बियान हो ना, उतने तोहार हम चर्बिया पसाई लियब। दादी आवत ही। हे भगवान, रोटिये जरी के का बताई हम। का भन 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 कहे रहे? का बोलत रहे? के का बोलत रहे? तू है नाई बोलत रहन बस। हाँ, का बोलत रहन, के का बोलत रहन, का करबो जान कहिया? बताओ ई, मने बिटिया केतना तबीयत खराब है, जुकाम, बुखार, खांसी, कांपत है बेचारी वो। उनके लगे फोन करें कि पैसा दे दो, चली जाई दवाई ले, कहा हमरे लगे पैसा नाई है, हमसे पैसा वैसा ना मांगो, हम नाई देबो पैसा, कहाँ हम चली जाई? यही चला हुआ पहिया, जब रहा तोहार घर के पीटत रहा, बस सोझाए जाते रहू। हाँ, बहुत तोहार जबान चलत है, कैंची यस। कोनो कर ना काटो कहिया, आ खाली बर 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 बोले के कह दिया। काहे नहीं अपने दादा माई से मांग ले तू पैसा? ले जा दवाई कराओ ही, काहे नहीं मांगो, मांगो? मने दादा माई हमरे जिंदगी भर ठेका लिए बाटे कि हम बीमार हजार होई तो हमरो दर दवाई करावे, हमार लड़के बच्चे बीमार हो तो उन्हों सबके दर दवाई करावे। काहे करावे? जेकर लड़का बच्चा हो ते गर्ज काहे ते करावे, न करावे तो मरे चाहे धसे, हमहू से कोनो मतलब नहीं बाटे। जोन हमरे बस में है हाथ में तो अपन करित बाटे, और जोन नहीं बस में है तो नहीं कर पाइत है। सबके सीधी बात। तू अपन पेंशन पावत हो, तू अपन पर्ची आवत हो, धरत उठावत हो, वह अपन कमात है, वनहु अपन धरत उठावत है। हाँ, एकरे मतलब हम ही खाली एकदम बेवकूफ बाटी। दिन भर माधव, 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 माधव काम करी, घर से लेके बहिरे तक। और ऊपर से चार गारी वही जब फोन लगावे तब दिया, अब घरे तो रोज मिलता है प्रसाद। दादा माई फेंका नहीं है, माई तोहार घरे फोड़े तो जाना के है, फोन लगाए कहीं आगे लगाओ तो जाना के है, महाभारत तो करावे तबीयत खराब है, वो फोन पाती करत रहे, नहीं तो फोनो पाती हम नहीं करी, तो कि हाँ फोन पाती करी, यही खरती खाली। वह रहत रहे तो वही जरि जात रहे, जैसे देखत रहे फोन पाती, और जे है ते ही जरि जात है, जैसे फोन पाती नहीं है रे, हमरे देख लेत है तैसे। यही मारा हम छोड़ छाड़ दिहन सबका, बहिन बहनोई, भाई भौजाई, महतारी बाप, सबका छोड़ दिहन। लाओ बनाई भए तो एक और दे दियो, तनी मोट रोटी बनाई दियो, घिउ लगाई दियो। हाँ, हमें कहती हम पातर रोटी न खाबे। 50 दफा बताई थे कि हमें मोट रोटी बनाई दियो, और सब्जी सब्जा हमें न दियो, नून बोक दियो, हम उहे खाई लेबे। अपनी रोटी में घिउ लगाई दियो। फरमाइश तो बहुत हाई फाई रहत है, मोट रोटी चाही, वहाँ घिउ लगाए के चाही, दाल चाही, चकोटा भर घिउ चाही, सब्जी चाही, कुल नीके नीक चाही। भोनभोनाओ ना, आ जौन भोनभोनाबे हो तौन तनी जोर बोलो, जानियो? हाँ। सलोनिया के तबीयत खराब बाटे। लाओ, धरे हो 100 ठो रुपया तो दे दो, चली जाई दवाई ले आई दुई खुराक। हमरा लगे जहर खाए के पैसा नाहीं है कि हाँ हम जहर खाई लेई। पेंशन अइबे नाहीं करा है, 2 महीना होइगा, आ 1 रुपया नाहीं है कि हाँ 1 रुपया होए। कौनो सर सामान चली जाई ले आई, इधर दवाई ले आई, कुछ नाहीं रुपया पैसा है हमरे लगे। हमरे दाई तोहरे लगे 1 रुपया नाहीं रही, हम मांगी थे, हमें कबो देबो करत हू 5 पैसा? बस तोहरे रुपया रहा था, तुहा गिन्नी नगर बाजारी, गौरा चौकी बाजारी, घारी घाट बाजारी चली जाती हो खाए पिए, और वहाँ काजू बादाम लावे, दर दवाई लावे, तो तोहरे रुपया रहा था, हम मांग ली तो तोहरे रुपया ही नहीं रहा था। मने केहू के बाप का कमाई जाई थे लावे, कि केहू के बाप देत है हमें कमाई कहिया? जब हमरे रुपया रहा था तो हम जाई थे लेके आई थे, नहीं रुपया रहा तो नहीं लेके आई थे। उनसे मांगो तो उनके आग लाग रहा था, जरी जात है। 1 रुपया नहीं रहत कि हाँ दे दिए कहियो, बस ओतने दिए हैं। डॉक्टरे के अगर 1000 रुपया बाकी है तो वो 1000 रुपया दे दिए हैं, सब्जी वाले के 500 रुपया बाकी है तो वो 500 रुपया दे दिए हैं। हाँ, कहूँ आवे जाए के होत है तो यहाँ रहा टुकुर टुकुर सबका मुँह ताका, वो बाप महतारी ना 1000-500 दे दिए तो लगे नहीं रहत कि हाँ लगे रहा है, और वो यही में खर्चा हो जात है घर में हियाँ। लाओ, हमें खाना दे दो, हम मड़ई में चल के बैठी बाटे। हाँ, खाई ले, अगर दवाई खाई ले, दवाइयो नाहीं है, खत्म होई गए। च्यवनप्राशो नाहीं है कि हाँ, खाई ले। हाँ, चलो, लेके आई तो बाटे वहीं। देखिए, अगर ललकक लगा हुआ तो 100 रुपया मांग ली, चली जाई, ले आई चौराहा पर से दवाइया। ए बूढ़ा, हम्मे देख के भुनभुनाओ ना, जानी कि नाहीं। ए, आए तो गई, शैतान के नाव लियो, शैतान हाजिर। बस, अपना चल दिया, वन्हा बड़ाई लियो। अब दिन भर यहाँ वहाँ पैंतरा काटो। घरे 10 मिनट रुके ना, कहो कि हाँ, घरे 10 मिनट रुको। कहूँ बड़के जिज्जी हियाँ, कहूँ उनके हियाँ, कहूँ उनके हियाँ, कहूँ उनके हियाँ। बनाए खाए के सारा दिन घर दुआरिया दियो। अब इन्हों को ले जाओ साथे। खड़ी ना रहो, लेके आओ थरिया, दे दे खाना खाई लियो। और चलो लेटो, अब जाई से तुम चौराहे पर से दर दवाई लेके आई, तू खूब भूजे है। अब कैठाऊ दहिजरू पुताऊ कहाँ गए, वनहु खूब भूजे है। तो नाई भूजे हो दुई का दुइनो जने। का करती हो दखिनहा? कुछो नाई ललका जिज्जी, है बैठी है, भात वात नाई बनाए, सब्जी रोटी सोचन लाओ बनाई लेई। तो का एक जनी फरमाइश कइके गई है कि मोट रोटी सिया के दियो। हमारे हिम जीव कचाई गए है, हाँ। जीव यह कहा तो छोड़ छाड़ के घरा द्वारा कहूँ भाग के चली जाई, बस सुझाई जाए सब, कैसा वो। का बूढ़ा से भिड़ गई रहू? मैं तोहरे घरे यही मारा आवा मन नाई कहा था, नहीं कहे। ये बुढ़ंचा जब देखत ही हमें ना तब भुन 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 बोला करती बाटी। है हमें पता नहीं कौन कहे नीकू के नहीं लागत बाटे। हमार बूढ़ होती ना तो उन्हें पकड़ के अब हम लथियर दिए तो लगे बस सुझाई जाती। लेकिन पड़ जाती तहार बूढ़ तो हम बहुत कुछ नहीं बोल पाई थी उन्हें। पता नहीं कान कितना इनके ढसक रहा था, जैसे देखी है हमें तैसे चन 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 करे लगी है। मैं कहा, 10 रुपया दिए कि ना कहो, पेंशन पावत ही करे जन छोड़ देती पूरा रुपया। जानियो, कहन कि दे दो 100 रुपया, चली जाए सलोनी एक दवाई ले आई, बीमार बाटे, तबीयत ओकर खराब बाटे। इनहु माई वही बरसात में गई हैं, भीजी हैं, अच्छे खबर पानी बरसत रहा, वही ओकरे साथे, पिंकी आके साथे, तब वही लागे इनके बुखार चढ़ा है। हमार बूढ़ होती ना तो इन्हन निपटाई देत वही लागे, हाँ, और सुझाई जाती। बैठो जिज्जी, उनका तो आदत है हरदम बोले वाला। मुँह नाई पिरात कि हाँ मुँह पिराए। भगवानो भगवती माई वही मुँह नाई पकड़ लेते कि पकड़ लिए कि ताकि बोली ना पावे ये। आए रहन ना वही बगियावा में झलुआ डाले बाटी। तो बहुत दिन होइगे झूला उला नाई गए। तो बड़की जिज्जी से कहन, कहन, "जिज्जी, आओ चली झूला जाए।" तो जिज्जी कहीं, "जाओ दखिनहा के बुलाए लाओ।" तो हम कहन, "अच्छा लाओ चली जाई, बुलाए लाई बेचारी कहिया, वो कहिया।" बूढ़ा तहार मारी पूरा मुड़वा ही खराब कई दी हमार। नहीं जिज्जी, चलब तो झूले, झूले तो चलबे करब, अपनी बर्रावा करम, उनके बरबराए के इतना नहीं डराई तो रही था, इतना जो डराई ना तो ये कहता ये ना निबाह पाई के घर में, जितना कर का चिहाई घर बाटे, हम मनई रहे लायक है, नीक मनई नहीं रहे लायक, बस शैतान रहे लायक है। बुढ़िया कैसे बतुआई नीक कहिया, कैसे खुश रही बिटिया से, बिटिया फोन लगाई, खूब बतुआई, चोरी चोरिया भुसैलक लुकाई के, मैं खेत के जाई के, मैं बगिया के जाई के हियाँ। बिटिया से खूब बाप, बिटिया मतलब कटी खूब भरत हियन है। देखब, अब ये गुस्सा लागत है ना, जो दहिजरा पुतवा हमरे बस में होती, तो इन्हें खजरवाए का मुन्ही यहाँ करवाई देत वही लागे। तो फिर जितना उनके बतकहिया आवत, इन्हें अपने सास का तो निभाही नाहीं पाई, धनौ लइ ली पूरा, अजिया सास रही हो, का बोलत है उनके जौन दुर्दशा की, कैसे एक ठो कोठरी में बहाई दे रही, परी रही, सुतल रही, उनके कीड़ा परि गए रहे। हाँ, भतार काटो, कहे के मरत हैं ये। वह दशा इनहू के हम करबे, चिंता न करें। जितने ये साइत हमें भूजे हैं ना, महतारी और पूत मिलके, वतने हम इन्हें भूजब, वनहू भूजब वही लागे। वन्हे वन्हे तो हम पानी नहीं पूछब दुआरे कि हाँ पानी पूछ लेई, भुलाई जइहें कि हाँ कैसन बाटे अनजानपुर। केकरिया कीड़ा परि गए रहे? वो नहीं, नंद के हमरे बूढ़ा के हियाँ। हाँ, काहे नाहीं चाहे, बड़ी दुर्दशा के खाना पानी नाहीं देत रही वन्ने। ऐसे पिछले घर में एक ठो कोठरी रही, कोठरी में ले गई, ढकेल कहिया कई दे रही, परी रहत रही। गाँव का मनई केउ नाहीं वन्हे देखे पावत रहा कि कैसन हई वह। जानियो, दरवाजा बंद कइके आपन हर बार, हर बार घूमत ही रही वह। आई रे मैया भवानी, परई जाए दादा। देखै में सोझवा साही और कान कैसे कहावत कहा है। हाँ तब और का, उन्हें थोर न जानो हमार जिज्जी, जितना अगिया लगाए लगाए झगड़वा करावत है ना, उतना अब का कही हमारो पंख कटा है। लेकिन चलो ठीक है, कब हमरे बस मा नाहीं है, हमार कहा नाहीं मनिहैं, कहा मनिहैं, लेकिन अब कुछ दिन के कसर है बस। अच्छा हे हमार बहिनी, जल्दी जल्दी करो, आओ चली, तनी दुइ पौढ़ा पौढ़ी आवा जाए। ए बच्ची, जा थरिया लेके आ, हम दे दे खाना, ले जा बूढ़ा के दे दे खाना खाई ले, तहू खाना खाई ले। जाने, और जाई थे अब्बा वैसे झलुआ लो झूल के हैं, तो वैसे जा दवाई लेके आई। नहीं बे कलुआ से कह दी थे, चला जा उधार ले आवे। ठीक बाटे, जाई थे। का रे कलुआ, तहू चला आए? वहाँ भगवती माई लेके चली जाए, तोहर खटिया निकरे। हाँ, वहाँ बुढ़िया के, वही बुढ़िया में ढकेल के तुम्हें कई दे, वही लागे, वह भूखन मरी जाबो। हाँ, बुढ़िया के मत चलाई, चिंता ना कर, तसला, तसला। ओहो, का दांत पीसती हो भला भे नहीं कहे? हमें दांत पीसे वाले मेहरारून के ऊपर बड़ी जोर गुस्सा लागत है। हाँ, लड़िका हो तो कहाँ जाए बताओ ई? हमरे लगे ना आवे, तोहरे लगे ना जाए, तो केकरे लगे जाए? नाहीं हमार जीजी जानी नाहीं, ये लीलत है हमरे महिया बुढ़िया वाली, इनके बड़ी बतकही आवत है। 2 दिन अब लीलक ना दिए, बस समझ में इनके आई जाए, अब इनके दिमाग ठिकाने लाग जाए। हाँ, लेकिन अब ऐसे हम करब जीजी, ऐसे हम करब, ढकेल के बुढ़िया के लंगिया कही दे, बुढ़िया जानत हो, जाहो चीज खाती हमार जीजी, पकौड़ी रे, समोसा रे, आओ पकौड़ा रे, नमकीन रे, खारी रे, बिना खाए पिए ओकर चाह नाहीं चलत हमार जीजी, एक बात जान लियो। हाँ, अब वही है, 10 जरूर पुतहु करे ठाऊ, या ना, या ना, हम सबेरे कही के जा, तू रोटी लेके खाई लियो, बिटिया के कही के रोटी लेके खाई लियो। हाँ, अब बुढ़िया के हमरे तनी भर पसीजत ही नाहीं कि पसीज जाए हमार जीजी, हमार बिटिया इतना बीमारी है, इतना बीमारी है ना, कहा जाए कि आज 2 महीना से ओकरे बुखार नाहीं छोड़त बाटे। ले ले जाए के सरकारी अस्पताल में देखाई थे, लेकिन डॉक्टर लोग वहू कहीं आई, जान लो दवाई देते नाहीं। का दवाई लिख दे, जाओ प्राइवेट दुकानी पे लियो दवाई, और रुपया लागत है इतना जानियो, और एको रुपया है नहीं लगे, गेहूं बेच के तब गए दवाई लेके आयन बाटे जानियो, दूध बेचे रहन ओकर रुपया मिला तब गए दवाई लेके आयन बाटे। हम्मे का बोलत बाटू, उन्हें दादी का नहीं जाके बोल पावती हम। अच्छा हे भाई, हे झलुआ छकाई बैठी ना रहो, मारो हो दखिनहा पेंक मारो। बड़की दीदी, तू कोनो गाना ना गाओ, दखिनहा बतकही ऐसे चला करत है। उनके बूढ़ा में 36 का आंकड़ा रहत है, जानियो। हे ललका जिज्जी हे, एक बात बताई दे, आज तोहर बूढ़ा मर गई ना तो तोहरे बगलन से बतकही आवत है। नाहीं लिहे लुगरी और इस जाए के पृथ्वी बाबा के बगिया तक जाती रही। जानियो, जाए के सुई का बड़की अम्मा बोला के लेके आवत रही तू है। हाँ, चली वहाँ हम सिखावे, हमें कहा चलियो नहीं, हमरे घर 2 दिन में बाहर के दिखाई दे तो हम बताई वही लागे तू है। हम निबाह नाहीं पइबो, बुढ़िया हमार डंडा कइ देई, एक बात तो जान लियो, जौन मेर के बाटे, जीना हराम कइ देई, देई नाहीं 1 रुपया, और खा पिए हरदम हराम किहे रही, जानियो। और बेटवा से अपने हमेशा चुगली दागे रहा थी। चली जाओ कहूँ चौराहे पे दर दवाई लावे, तो वो टाइम देख के तब बताई मन है कि गई है इतना देर भैया बढ़िया आए नाहीं। और वह दहिजरू पुतहु फोन कइ के हमें 500 गारी दिया है। चली है दूसरे घर के हुआ वो करे, अपने अपने घर के देख ले तो दूसरे घर के बतकही करे जाने। हमें पता नहीं कान काहे नीक नहीं लागत है बिना मतलब के बात। आई ना बरबरा से तो बहुत नीक रहा है नहीं के। जैसा लागत है तोहरे ही बूढ़ा तू खैतड़ है और केहू बूढ़ा खैतड़ रहबे नहीं करी। हमारा बूढ़ा ऐसन के बूढ़ा रही नहीं बताओ ई। हमार बूढ़ा छींकत ना काटत रही जानियो। हाँ, कहे नहीं चाहिए। डोला से उतरे दूसरे दिन तो मैं चूल्हा छुआए के दाल, भात, सब्जी, रोटी, पूड़ी, पकवान, खीर कुल बनवाई है। और तू तो कहे नहीं चाहिए, सौरी पर जात रहता, 2 महीना, 3 महीना तक बैठी रहत रहू, नहीं बनावे जात रहू, नंदिये बनाए बनाए के खाना देती रही। हाँ, वो वाली हालत कहाव ना, कहाव ना, कहाव ना, चलो अच्छा, सखी सहेलो रहो, सखी सहेलो रहो, ना कहाव, ना कहाव, जौन है तो ताका मुना रहे, लेकिन नहीं, तू एकदम से ना कनिया चढ़ी रहा थी। बड़की जीजी, हमें मना कइलियो, हाँ, हमें पता नहीं कान काहे नीक नाहीं लागत बाटे। हाँ, नाहीं तो ये बोलत बाटी हमरे बीचे में यहाँ तो। हमरे बूढ़े का आदत नाहीं जानत बाटी। कुल भतरा काटिन गउँवा के मेहररुआ, जाए जाए हमरे बूढ़े तब तो सिखाई देती, भर देती, तब तो हमार बूढ़ा गरियावत ही हमें दुनो टाइम। अरे बहिनी, तोहरे दुनो जनी लड़ो भिड़ो, हमसे नाहीं मतलब बाटे। हाँ, हम काऊ मना कइली, हमरे मना के तू मान जाबो कि हमरे मना के होए मान जइहैं? बहुत हम दुनो जनी मना करते, कितना मान जात बाटू। बड़की जिज्जी मना कइलो, बड़की जिज्जी, जाओ भतार काटो, हमें कहू ना मना करे कहिए, जानी पीना ने पकड़ के झोटा नोच डारा वही लागे। हाँ ना, तू कहू ना वही कहिए, हमें केउ जनी मना करे ना कहिए। और या केउ जनी मानो हमरे मना किहे। चल निकल वही उतर, उतर ना ढकेल दे वही लगी गिर पड़बे, चल, चल यहाँ से चल। ये दू जनी अपन लड़ाई भिड़े झोटे ओवल करें, हैं? जहाँ रहा थी तोर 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 तोर, सवतियन से बाजा करत ही हरदम। घासी चली जइहैं त वहाँ नौटंकी करे रहिहैं, कहूँ हुण भाड़ा करे जइहैं वहाँ करे रहिहैं, कहूँ अजारे बजारे चली जइहैं त वहूँ कला देखाए रहिहैं, यहाँ झलुआ उलुआ झुआ यहूँ कला देखाए हैं। नहीं का हमरे बहुत गुस्सा लागत बाटे। पुरबिया भंडारा रहा वहीं गई वहूँ कला देखाए रही। दुनो जनी बस, दुनो जनी तनिक भरे के लिए भितुर नाई होइहैं। अब बस बरबर बरबर किहे रहिहैं। हैं, नहीं का दिमाग हमार खराब होइ जात। उतारे कल तो पुता बस लटवा से मारा बोले लगे, गिर पर भराई जा बोही लागे, हाँ। बड़की अम्मा, तब हम काऊ करी, आ नहीं गए। हम अब चला जात, अब तीनों जनी पत्ती पत्ता झुलबाओ। अब मुँह का ताकत बाटी हमार, पेंग मारो झूला पाऊँ है। नहीं रहे दो, ना झलुआ झूल जाई, ना कुछो कही जाई। अब दुनो जनी पहिले उतरी के, अब मुकी मुका कइ लियो, झोंटी झोंटा कइ लियो, तब वही लागे कौनो बात आगे बढ़ी। हमार जिज्जी, देखो, हमरे बाती का बुरा ना मानो, बात ऐसन है ना, जैसे तू हमार सखी हो, तुहें अपन बड़ी बहिन अस मानित है। हम अच्छा करी, गलत करी, कुछ भी करी, तुहें हमरे ही रंग से बोले के बाटे, जानू। हमहू बड़ा तकलीफ होत है जिज्जी। हाँ, अभी बताओ, ललका जिज्जी हैं, इनके नंद से इनसे कितना झगड़ा भय रहा, लेकिन अगर हम बोले ना, जबकि यही गलती रहा खेते में, जब वो पच्छू बैठत रहा, याद करो पार साल बिया छीटे खातिर झगड़ा भय रहा, पटकी पटका दुनो जनी किए रही, हंसी हंसी मैया, और हंसी हंसी में फिर फुरकौवल कइ रही ननद भौजाई दुनो जनी। तब हम कहेन ये नहीं गलती रहा, तब हम सरासर कहेन हमार जिज्जी कि इनके नंद पहले कनई फेंकी रहा। जाने झूठा ही कहेन कि इनके नंद फेंके, चाहे को कह सकत रहन कि कनई ये नहीं पहले फेंकी रहा, ये नहीं पहले धक्का मारी रही। हाँ, लेकिन हम नाई कहन, हम कहन अगर हम कहि देब ना तो ललका जिज्जी के बड़ा तकलीफ होई कि बताओ ये हमार सखी सहेलर हुए और ये हमरे लंग से नाई बोलती हैं। जाने तो ही बताओ, हमें नहीं खलत बाटे, हमहू तो खलत, हमहू दुख तकलीफ होत है कि नहीं दुख तकलीफ होत बाटे। हमार बूढ़ा नीक हो चाहे बेकार हुआ, ठीक बाटे, तू हाँ हमार सखी हो, तू हमरे लंग से बोले के चाही। बात बुरा माने वाला है ही नाई है। बात ये ऐसन है कि तोहरे दुनो जनी में ऐसन कौन चीज बाज रहा था कि हमेशा लड़त हू, हमेशा अनाप शनाप बोलत हू, गाली गलौज करत हू, काहे करत हो? काहे करत हो? चार मनई के गाँव में तमाशा देखावत हो। एक तो भतार काटिन गाँव के मेहरारू ई जौन बाटी छतीसा, ऐसन ऐसन बात कहा थी तोहरे बारे, हमरे बारे में ना, कि तुमसे काऊ कही, हमरे मुँह पर कहा है ना, तो मुँह मार के उनके तूर दी वही लागे। हाँ, लेकिन अब वो है कि आड़े आड़े तो के कुछ भी कही लेत है भाई, चमड़क जबान हो हिलाई दिन का है। कुछो नाई हमार जिज्जी, हम सकल सूरतदार है, तो ये हम मने मन देख के जरत ही। अब देखो ये बड़की जिज्जी, देखो लागुन बात ये फिर बोल दी हमें, फिर लागुन बात बोल दी। ललका जिज्जी हाथ जोड़ी था तुझसे, गोड़े गिरी था तोहरे, ऐसन बात ना बोलो कि हम भड़क जाई, जानियो। झगड़ा लड़ाई कइ लिया, अनाप शनाप बोल दिया, मुड़ पाथर पटक दिया कहूँ आपन। अच्छा चलो हे, चलो अब पियांग मारो, झूला पौड़ाओ। होई गया जौन हमरे सबके हुआ करा हुआ हम छुअम। नहीं, नहीं, 2 मिनट ऐसे और बाजी करो दुनो जनी। ओकरे बाद दुनो जनी के उतारी कहिया, पकड़ के झोंटावा, अब यक्कम बान्ही कहिया, अब मुड़वा, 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 मुड़वा दिया चटपट, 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 चटपट। हाँ, बस होई जाबो सोझाए। अब पेंगिया मारबो कि खड़ी होई के तकबो हम माए? मारे थे तोहरे सब मूड खराब कइके धई दिए थी। सोन के थरिया मा जेवना परुअसा, सोन के थरिया मा जेवना परुअसा, सैया मोरे जेवै महल बीचे अंदर गला में डाले रुमलिया नाय। सैया मोरे जेवै महल बीचे अंदर गला में डाले रुमलिया नाय। लौंग इलायची कई बिरावा जो किरण भैया आए अंगनवैया सवनवा में ना जइबै ननदी, बिरन भैया आए अंगनवैया सवनवा में ना जइबै ननदी, ना जइबै ननदी हो, ना जइबै ननदी हो, ना जइबै ननदी। बिरन भैया आए अंगनवैया सवनवा में ना जइबै ननदी। अरे हो लियो जीजी, हो लियो, हो लियो, पानी बरसे लाग दादा, हो लियो, हो लियो, रोको हो ललका जीजी, रोको, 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 रोको। आज हम रोकब नाई, चाहे जौन हो जाए, सब पौराए रहब, हाँ। अरे हे, ललका जीजी, हे, ऐसा ना करो, बहरवा कंडी लकड़ी फैलाए बाटी, कुल भीग जाई, जानू। हमरे जान लो कि एको रुपया नाई कि हम गैस भराई लियब, हाँ, तोहरे हियाँ आई बैठ के खाबै, हाँ। आयो, बैठ के खायो, बनाओ पहले तो खायो वही लागे। हाँ, अरे हो लियो, हे, हे ललकी, रोक, रोक रे, रोक, रोक दादा, हमहूँ बहरवा खटियावा पे कंडी लकड़ी फैलाए है, थोड़े कहिया चाउर धोए के फैलाए बाटी। हाय रे दादा, हमरो भीग जाए, हमरे घर के हइयो नाई बाटे के उठाए के अंदर धइ दे हैं। अरे रे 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 दादा रे दादा।